जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत हई आप सबके अवधी प्रादेशिक समाचार में। अतीक अहमद और उनके भाई अशरफ के प्रयागराज में हत्या, काल्हू अस्पताल में मेडिकल टेस्ट में लइ जात समय हमलावर मारेन गोली। उत्तर प्रदेश में धारा 144 लागू, देर रात के मुख्यमंत्री केहेन हाई लेवल मीटिंग, कहेन अफवाह फैलाए बा तो होए सख्त कार्रवाई, सब जिलन में अलर्ट। उत्तर प्रदेश में गोरखपुर में टिकट बंटवारा के लेके भाजपा में घमासान, एमएलसी देवेंद्र के आरोप, एमएलसी धर्मेंद्र और महानगर अध्यक्ष पैसा ले ले बांटे तहाँ टिकट, लेटर आए सामने। अतीक अहमद, अशरफ अहमद हत्याकांड के बाद ओवैसी के बयान, बंदूक के दम पे चलत बा भाजपा सरकार। अखिलेश के बयान, उत्तर प्रदेश में अपराधिन के हौसला बुलंद, मायावती कहिन सुप्रीम कोर्ट खुद एका संज्ञान ले। आजमगढ़ में बेटवा किहेस माई बाप बहिन के हत्या, परिजनन के डांट फटकार से नाराज रहा, कुल्हाड़ी से काट काट के फेंक देहेस। गिरफ्तारी बिना तीन टीम गठित। मेरठ, कानपुर समेत उत्तर प्रदेश में बहुत तेजी से बढ़त बा कोरोना, विशेष ख्याल के रखे के आवश्यकता। 51 दिन में अतीक के खात्मा, उत्तर प्रदेश लावत समय कहे रहेन हमार हत्या हो जाए, पहले बेटवा के एनकाउंटर भय, फिर भाई समेत माफिया के कइ उठा मर्डर। अतीक अहमद, अशरफ अहमद हत्याकांड के बाद तीनों आरोपी केहेन सरेंडर। वही शाम उत्तर प्रदेश एसटीएफ नासिक में छापा मार के एक संदिग्ध के हिरासत में लेहे रही। 40 साल के वर्चस्व से मौत तक के कहानी। 17 साल के उम्र में हत्या में पहली बार अतीक अहमद के नाम आए रहा। 44 साल बाद पहली सजा, अब बेटवा के बगल में बने अतीक के कब्र। पंजाब लखनऊ के 2 विकेट से हरायस, नहीं आए काम राहुल के 50 आ, सिकंदर रजा के शानदार पारी दिलायस जीत। उत्तर प्रदेश के रोहतक में मासूम से कुकर्म, गली में खेलत रहा उत्तर प्रदेश के 7 साल के लड़िका, कमरा में बंद कइके कइके कुकर्म। लुधियाना के पाँच जने के उत्तर प्रदेश में मौत, रिश्तेदार के अंतिम संस्कार में शामिल होए आए रहन, पेड़ से टकराए गई इनोवा कार। उत्तर प्रदेश निकाय चुनाव, आम आदमी पार्टी जारी केहेस तीसर सूची, लखनऊ से अंजू भट्ट के बनाए बा महापौर के प्रत्याशी। बुलंदशहर में विद्युत विभाग के जेई के साथ लूटपाट, बाइक सवार बदमाश कार लूट के भएन फरार, काम से लौटत रहेन घरे। आज के प्रमुख अवधी प्रादेशिक समाचार यह प्रकार से बा। अपन अपनन के ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लागे तो इसे अपने इष्ट मित्रन से जरूर शेयर करें। जय राम। जरूर।